भइल गोरा हर बदनिया हमर कारी राजाऊ, भइल गोरा हर बदनिया हमर कारी राजाऊ। हम त घामवे में करिले किसानी राजाऊ, हम त घामवे में करिले किसानी राजाऊ। लहसुन भौरी, पियाज भौरी, आलूओ के खोदिले, मटर के खेतवो में लोहियो के काटिले। भइल बानी हम त बेकारी राजाऊ, भइल बानी हम त बेकारी राजाऊ। हम त घामवे में करिले किसानी राजाऊ, हम त घामवे में करिले किसानी राजाऊ। अरे या ललका बहिनी, कुछ खायू पीयू कि खाली खेतवे में भीड़ी हयू? मने चाय वाय नाश्ता वास्ता होई गए कि लहसुनवे भौरबू दिना भर? 10 बजत बाय, कब चाय पानी पीबू? आ हमार जीजी, हमार के का ख्याल है? हम चाहे चाय पानी पी, चाहे खाई, चाहे रही, चाहे ना रही, कौनो मतलब नाई है केहू से बड़की जीजी। खाली हमार काम है खेती काम संभारो, लहसुन भौरो, आलू खोदो, ला प्याज भौरो, साफ सफाई करो, खेते के निराओ, गुआड़ो बैठाओ। बड़की जीजी, दिन भर चाहे हम मरा करी खेते में, लेकिन हमरे घर के मनई ना कहिहैं कि चलो ललका तू तनी नाश्ता पानी कइ लो। बताओ बड़की जीजी, ई जायज बात है, ठीक बात है ई? अरे नाही हो ललका, का कही, धनी हइन तोहरे घर के मनई। उहे दखिनहा के देखो, देखत हियो कैसन राज रजत हियो, तोहरे ही घर के हुए। आ तहार मर्द, तहार मर्द जब कमात नाई है, तहार कवन कदर रही? ये घर के खेती किसानी में बाझ रहा दोनों परानी, और दखिनाही के मर्दा बहरे से पैसा भेजत है, तो ओकर बुढ़ऊ बूढ़ा सब नाव करत है, चाहे काम करे, चाहे दिन भर सोई रहे, कौनो बात नाई, कौनो दिक्कत नाई। आ तू ना करबो, तो बवाल होई जाई। तो चाहे खाओ पियो, चाहे ना खाओ पियो, तो केहू कवन मतलब रही तुमसे? का करी हमार जीजी, यही से जानत हूँ हम कौनो बात नाई बोली। ऐसे कहा कि चला जाओ शहर, चला जाओ शहर, लेकिन उहे खेती बाड़ी, उहे खेती बाड़ी एन्हे नीक लागत है। बड़की जीजी, हम कई दाई कहन, कई दाई कहन कि तुहू शहर कहर कमाए लाबो, तोहरो नाव होई, तोहरो सब जने नाव करिहे, तोहरे मेहरारू कदर करिहे। लेकिन हमरे सलोनिया के बप्पा सुनते ही नाई है बड़की जीजी, सुनते ही नाई है। का करी अब आखिर बड़की जीजी? खेतवा के जवन कुल मेहनतिया करा जात है, का एमहन कम निकरत है? कम नाई निकरत है। लहसुन दुनिया भर मेहनत करो, एतना कुल बेचत बिकनत है, कुल धई लेथिन उठा उठा बड़की जीजी, लेकिन तब नाव नतीजा नाई है। वह बहरे से पैसा भेज दीन, तब उनका बड़ा नाव होई गए। और हमरे दिन भर मरी खेते बारी, हमन के कौनो कदर ही नाई है। आहे ललका बहिनी, दुखी ना हो बहिनी, दुखी ना हो, हमें बड़ा दुख हुआ था तोहारी दुर्दशा देख के। का करी, तोहरे घर के बूढ़ी बूढ़ा नाई सोचते, तोहार मर्द नाई सोचत, तब का करी? आ जानत नाई हो जौन कहा है, घरे चाहे केतनो करबो मरबो, लेकिन घरे कदर नाई रही। और बहरे चला जाबो, चार पैसा दिए लगबो, तो बड़ा कदर होई जाई, बाबू भैया होई जाबो। जानी, अब तुही दूर होई जाबू, तोहरे नाव होई। अब सबके लगा रहत हिउ, करत हिउ, और का ना है, तब कौनो कदर नाई है। जानी, घर का मुर्गी साग बराबर हुआ वाली कहानी है। अये ललका जीजी, चलो घरा, भैंसिया खड़ी होई का ताकत है। आ चलो कोई भूसा कह दियो, तब आओ खेते में बाझो। अम्मा कही है, जाओ बुलाए लाओ। देखियो बड़की जीजी, देखियो, आई गई भतार काटो, आई गई हुकुम जनावे। चार पैसा इनके मर्द का दियत है, आ ये मार के सबके ऊपर हुकुम जनावत ही। का करी बड़की जीजी, मजबूरी है, सहे के परत है हमें। ए ललका, तुहे कौनो दिक्कत हो, परेशानी हुए, हमसे बतुआई लिया करो, जीव हल्का हो जाई। कौनो चीज खाए पिए के मन हुए, बताई दिया करो बहिनी, हमरे घरे चली आवा करो, हम खवाई दिया तुहे। तू टेंशन तनिको ना लियो, हम तुहे अपन बहिन जैसन मानित है। तू जान लियो हमार छोट बहिन हो ललका, तोहारी हम दिन दिन खेतवा में कमवा करत देखित है ना, तो हमार जियरा ऐसे कसम से कही तैसे करेजवा हमार फाट जात है। हम कही त भले इनके घर के मनई हईन। आ जानत हऊ, हमहू करीत है, हम काय करी नाई खेती बाड़ी, हमहू करीत है ललका, लेकिन 10 बजे के बाद घरे, आ तुहे देखी त दिन का दिन वही खेते में भीड़ी रहती, भीड़ी रहती। बड़ा दुख हुआ था ललका, का करी बहिनी, खाली इतने सहारा दे सकी था, और तो कुछ कह नहीं सकी। ये बड़की जीजी, ये तो नहीं बहुत है, कम से कम जवनिया से कह दिहू तो जान लियो, कह दिहू। बड़की जीजी, ऐसे खेते में अकेले रही थे, से गावा गुनगुनावा करी थे, तनी मना लाग रहा थे। अब ऐसे बड़की जीजी अकेले नाई नीक लागत, सुनसान लागत है। तो तू जब आई हो ना, तो हम गनवे गावत रहे बड़की जीजी। अब ये आई गई, अब जाई घरे, सानी भूसा करी, कोयर पानी कई के, पता तब तनी देखी चाय पानी पिए के मिले तो पी के तब फिर आई खेते में, जानी। आइए बड़की जीजी, का इतना देर से सिखावत हो तू? का सिखावत हो ललका जीजी का कि काम वाम ना करे घरे? बहुत तहार दुख पिरात है, कल लिहा ना जा तू अपने घरे, दुख पिरात है। हमरे घरे रही है तो काम करे के पड़ी, अम्मा हमारे ऐसे कही है, जानी। तो बड़ी सिखावत चली आवत हो, ज्यादा तोहरे बर्दाश्त नहीं रहत, तोहरे बर्दाश्त ना रहत तो आज तू ही कमवा कई जावा करम, ललका जीजी कमवा करत तू तुहे नाई रिएक्शन हट बाटे।